अरे माई रे, चढ़ा के चला गा। ए दहिजरा क नाती, देखात नहीं है, चापे चला जाता है। अरे राम रे, चढ़ा दी, लागत है टूट गा। अरे राम रे, सारी हमार सारी पोल खोल दीस, लागत है अगले साल प्रधानी ना जीता। बतावा ले, भलाई कौनो जवाने नहीं है। जब ताई रोड वोड बनवा नहीं देन, तब ताई प्रधान जी, प्रधान जी सब चिल्लात रहे। अब रोड वोड बनवा देन तो सारेन कौनो पहचानते हैं ना बोलते हैं। जैसे लागत हम कबाड़ बीने वाला रही है गाँव के। रोडवा वोडवा सही बनत हुआ है। अरे माई रे, चढ़ा के चला गा। ए दहिजरा क नाती, देखात नहीं है, चापे चला जाता है। अरे राम रे, चढ़ा दी, लागत है टूट गा। अरे राम रे। प्रधान जी, हमका देखा ना, हमका माफ कर दिया। ना देखाए, ना देखाए, अब एको जने के ना देखाए। जब ताई रोडवा नहीं बनवा रही, तब ताई लाठी कइ दे रहा। अब रोडवा बनवा दे तो एकदम चापे चला जाता। ई नहीं देखा था, प्रधान जी बैठा है, हथवा गोड़वा बचे के रहे उनके। मारे सारे चढ़ा देहा, हमार अंगुरी तोड़ डाल्या। हमार बस चले तो हथवा अपना पूरे शरीर चढ़ा दे। का कहे सारे, कुछ तो कहे हमरे बारे में। कुछ ना, कुछ ना प्रधान जी, हम कहत रहन कि हमरे गाँव के प्रधान जी कितना अच्छा है, सड़क वड़क सब बनवा दे हैं। कुछ तो सार हमरे बारे में उल्टा सीधा बोली। चला ठीक बाटे, हम तो ठीक है, लेकिन हमरे गौना वाले सारे हरामी हैं। नाही प्रधान जी, पूरा गाँव दोगला हो सकत, लेकिन ई कालियो आपके साथे बाटे। का बा प्रधान जी? बेटवा कालिया, तोहरे दिल में हमरे प्रति इतना प्यार देख के हमार दिल गदगद होइ गया। का दिले नाही, पूरा फेफड़वा और लिबरवा गदगद होइ जाए, ऐसा भौकाल मारब की। आए, कुछ कहे का बेटवा? अरे कुछ ना प्रधान जी, तोहरे अच्छाई के अलावा हम का कुछ कहि सकी थे। अच्छा, एक काम करा जाए, आवा चली हमरे घरे, तोका आज हम पियउबे। अरे नाही प्रधान जी, हम ई सब नहीं करी। अरे यार, पानी पिए के बरे कहत बाटिन, तू उल्टा सीधा समझ लेते, आवा चली जाए। हमका पता रहन सारे प्रधान, तू पानी के अलावा का पिया नहीं सकत है। कुछ बोले का बेटवा? अरे प्रधान जी, तोरे बारे में अच्छे बोल सके, बुरा थोड़ी ना। कालिया लिया, मिठाइया उठाइया का, पनिया वनिया के लिए कालिया। ला। हमहू पता ना यार, कहाँ फंस गए यार। अरे बेटवा, घबरा जिन, अपने घर समझाए का। ई सार हमार गाँव के प्रधान एक नंबर के नटखटा और कंजूस होइ गया बा। बतावा ले, सबका कॉलोनी दीस और हमरे कॉलोनी नहीं आई। आज ओकरे घरे जाब लड़े। अरे प्रधान जी, कोनो बात नहीं ना, के सबके जरूरत नहीं ना। अच्छा, एक बात बताई, एकदम तार दिल खुश है, एकदम गदगदा जा। कौन बात बाटे प्रधान जी? सुना, सुना, वो जौन तहार दुश्मनवा मंगरुआ है ना, ओके कॉलोनी आई रहे, हम कटवा दी। प्रधान जी, तू आज सही में हमार दिल खुश कर दिया। प्रधान जी, आज तू के के दिल पहली बार खुश कर दे बाटे हो? तू सारा आज हियाँ कहाँ आइल हो? अरे आवा, आवा यार, मंगरू बैठा। प्रधान जी, कियाटे मुंह ढाके बाटे हो? अरे काहे मुंह ना ढाके यार, मुंह ना खोलबा? लड़ाई झगड़ा अपने जगह है, प्रेम व्यवहार अपने जगह है। अबे, ई तो सार हमार दुश्मनवा आटे यार। अच्छा, ई सब छोड़ा, आज हमरे किहाँ कैसे? अरे प्रधान काका, इतना अत्याचार हमरे ऊपर भा आज तान, उ सब हम भुला गए, लेकिन हमार कॉलोनी नहीं आई, इतना बड़ा अत्याचार हम ना सकोगे, समझा? अब एमा हम का करी मंगरू, कौनो का दुश्मन है, तोका देख के बार बार जरत है, का कॉलोनी बार बार करवा देते हैं। वो तो बतिया सही कहत बाटे काका, या देखा इतने सामने में बैठे बाटे। नहीं। हे मंगरू, औकात में बोल्या, जब भगवान ता खुदे नहीं चाहती घर बनाए का, तो हमार कौन गलती बा? देखत बाटा, देखत बाटा, प्रधान काका कैसे सार उल्टा सीधा बोलता है। देखत है, ए, शांत रह तू, शांत रह, शांत रह, शांत रह। अरे प्रधान जी, तुहिन बतावा, साफ साफ हमका फसावत बाटे कि नाही है? तोहका ना फसाउब तो केका फसाउब रे, तोहन तो बाटे हमार पक्का दुश्मन। रुका, रुका, एक मिनट, तोहका ना फसाउब तो केका फसाउब? फिर फंसा दे, का सार लागत? का हरिया प्रधान जी कैसे अंगुरी देखावत बाटे रे? हमका पूरा विश्वास बाटे प्रधान जी ऐसा नहीं कर सकते। सही कहत बाटे बेटा, हम तोरे साथे कहाँ ऐसा कह सके थे? हाँ प्रधान जी, नहीं कर सकता तू, ई सार हरामी बा। ओके। मंगरू, तोका सच्चाई बतावत बाटे, तू तो मानते नहीं ना तू। हाँ? प्रधान जी, जौन कलिया कहत है, का सही बात है? अरे मंगरू बेटवा, तुम उल्टा सीधा सोचे लागत है, हम तोरे बारे में ऐसा सोच सके थे, बतावा? मंगरू, भले से माता दुश्मनी बाटे, लेकिन ई प्रधनवा सार एक नंबर के नकटावा है। चला ठीक बाटे प्रधान, अबे हम चलत बाटे, अबे हम कहूँ कुछ कह नहीं सके थे यार, देखा बड़ा हम दुख हम बाटे ना। चला ठीक है प्रधान जी, हम चलते हैं। चला ठीक है प्रधान, अब हम चलत बाटे। रुका, रुका काले, तू कहाँ चल रहे बे? तोका हम अलग से कॉलोनी दे, रुका यार भाई। का प्रधान जी, का हो? अरे रुका, आवा बैठा यार, चहिया आवत बाटे, पी लिया, जा बैठा। सारी हमार सारी पोल खोल दीस, लागत है अगले साल प्रधानी ना जीता। तो हेलो दोस्तों, वीडियो कैसी लगी आप लोग कमेंट में ज़रूर बताएं, और चैनल पर नए हो चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें, और वीडियो को जहाँ तक हो शेयर कर दें, और लाइक कमेंट ज़रूर करें, कमेंट ज़रूर करें। ठीक है, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय।